अरे यह देखो भइया लोग, यह देखो सुखवा सारे खेतवा देखो, पता नहीं कहाँ से धाने के बिया लाए रहा भइवा। अरे एकर सारे खेतवा तो दिन दुनी रात चौगुनी ऐसे बाढ़त है धनवा एकर, इतना हरियात है जौने कौनो जवाब नहीं। इहे ससुर जात रहा बजरिया, हमहू कहिस कि लाओ बनवारी भइया तोहरो लइ अइबे धनोक बियवा, और हम्मे खरती ससुरा लइ आवा, हमार धनवे जौन है एकदम बिड़र बिड़र जाम है भइया, का बताई बड़ी मुसीबत है। अब एकर सारे की तो यहुक धनवा में लाए के हम खाद वाद बोए दी, यूरिया चार पाँच बोरा ही एक बिगहवा में, यहुक सारे के जर वर जाए के तो धनवा वनवा। का हो बनवारी भइया, अरे सुखे के खेत देखे आए हो, कुछ बात है का? नाही, ऐसे जात रहे झाड़ा फिरे तो हम कहेन कि ऐसे जात रहे तो हमके खेतवे अच्छा देख ली, बहुत हरियर हरियर लागत सुखवा के, काउ बोए है सार अबकी होई? अरे अबकी कान कौन भागम भाग खाद बोए है, खाली भागी फसलिया है, जे दिनों दिन खाली भागी। ई कौन खाद हो मुसर चंदा सारे, ई कौन खाद आहे? भागम भाग कौन खाद? हम तो आज तक सुनबे नहीं केन नउवे। हाँ तो नउवा नहीं सुने, यही के नाते तो तोहार धनवा जाओ खेतवा बे घा जाबो, तब्बे तो जमीनिया छोड़ते नहीं, एकदम जमीनिया में धसा जाते और उल्टा। हाँ बात तो सही कहा तो मुसर चंद भइया, हमार पता नहीं धनवा कौन मेर लइ आए रहा है सुखवा, कि खेतवा जौन है एकदम बैठा जात है, बढ़ते ही नहीं है बियवे। 8-10 बोरा बीघा के हिसाब से बोए दो खाद। एक बीघा में कम से कम 8-10 बोरा ले जाओ, काट दो। अब्बे देखो फसलिया। सरऊ मुसर चंदो, तू ही खाली एक होशियार, अब 8-10 बोरा डार देब खेतवा में तो रही के एकदम सुलुग जाई, बर जाई धनवा नवा। अरे अच्छा, एक दाई डार के तो देखो। अच्छा, अब तो दिमाग न खराब कर, जा, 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 भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग। जाइत है मर्दे, काव गरमात हो? गरमाइत का हो ससुर, नहीं के दिमाग चाटे, उल्टा सीधा हमें तू कहानी बतावत हो, तो हमें इतना पागल बोरा समझे हो का? जाइत है मर्दे, मूड खराब के। कहाँ जीजा? अरे खेत घूमे जात हो? हाँ, हम कहन चली खेत ओत घूम आए, ऐसे केहू मिल उल जाए, तो हम सोचन मिल जाबू, हालो चाल हो जाए ऐसे। ना झूठ बोला जीजा, ना झूठ बोला, हम ना करते तो आ रहे हो कि हम मिल जाब तो हाल चाल हो जाए, भला हम में तो इतना मुहाए लागे। अरे ई का कहत हो ललका, अरे हम तो कम थोड़ी ना मोहाई थे। अरे परिस्थिति कुछ ऐसे रहा था कि नाय हाल चाल ले पाई थे, थोड़ा मजबूरी रहा, थोड़ा परेशानी रहा था। अब तुमसे का बताई, तू तो कुल जनते ही हो हाल। हाँ बात तो सही है जीजा, जिज्जी तोहरे पे बहुत शक करत हिन, बहुत शक करत हिन। यह तो सबसे बड़ी मजबूरी है और का बताई नहीं, हाल चाल तो हम इतना हाल चाल तोहार ली कि तू परेशान हो जाओ कि जीजा बुलौते ना तो तू ठीक रहा। अरे नहीं जीजा, अरे तू बुलाओ तो हम काहे परेशान हो? हे लेकिन ललका एक बात कही, बुरा तो नहीं मनबू? अरे जीजा कहो तो हो, जौन बात कहा तो बुरा काहे मानब? अरे ऐसे इतिया तो बहुत चिकनान जात हो, का बात है? बस, अरे कुछ नहीं जीजा, तनी भर मनन बिचवा तीन चार दाई हफ्तवा महिया जौन है, चले ये रहन ब्यूटी पार्लर, तो जौन है वो ब्यूटी पार्लरवा वाली तीन चार दाई हमार मेकअप वेकअप कर दी, तो ऐसे इतिया कुछ ज्यादा चेहरवा हमार हरियर रहत है। और कौनो दूसर बात नहीं है जीजा, और कहूँ दिमाग उमाग ना लगायो। नाही, नाही, और कहूँ दिमाग नहीं लगाई थे। यह देखा, यह देखा, यह ललकी भतार काटी, यह ते घूमती कब्बे से हम हेरे आधा गाँव हेर डारे बहिनी लोग, लेकिन ये मिली नहीं, यह भतार काटी, यह घूमती सीवनवा में कान का करे। ए, हमरे मनहू है का, दोनों जने का हो तो बहुत देर से लागत है बतवात हो। कुछ नहीं, अबहीं के अइबे केहन है, ये जात रहन खेतवा देखे, हम कहेन कि देख ली, एकर सुखवा के तो बहुत बढ़िया खेतवा है, धनवा के। हम कहें ऐसे देखे तो ललका ही मिल गई, तो हाल चाल ऐसे पूछ लीन, बस खड़ा हो गए। हाँ बड़की जीजी, और कौनो बात नहीं है। भाई, ये जीजा जाते रहे तो हम ही गोहरा लेन तो रुक गए, नहीं तो जीजा जात रहे मुड़ियान। अरे वो वैसे मुड़ियान चलते हैं ये बहिनी, उनके मुड़ी बात ना कहो, बहुत मुड़ियान चलत है। अरे चलो, और कहूँ तू दिमाग ना लगाई, तोहार दिमाग बहुत कुछ ज्यादा लागत है शायद। शायद दिमाग ज्यादा काहे ना लागे, जब से तू मझिला हियाँ देखन है, अंदर में घुसरा रहे, दोनों जन का पकड़न है, दोनों जन गुटरुक गुं, गुटरुक गुं बतवात रहे वाड़ा वाड़ा, तब काहे ना अंते मना हमार जाए। चलो, वो सब इत्तेफाक रहा, वो सब ऐसे जात रहन, बस उन्हों बुला लिहन, कहिन आओ तनी भर हमार ढेरिया है सजवाए दियो। बस चला गया ना अंदरवा, बस तुहूँ पता नहीं कान कहाँ वहीं पहुँच गए। बस तोहार तो कुल का बताएं, ऐसा साला तुके ताल बैठ जात है कि साला ना मार खावे रहो तो मार खाए जाओ किस्मत से। कहा जीजा इतना डरात हो तो वही जीजी का? अरे डराए के पड़ता है, जनते नहीं। हाँ, हाँ, बहुत डरात हो, डरात हो, लेकिन आदत नहीं सुधरत है। केहू के देखत हो तो जवन है कुटुर कुटुर बतवाए लागत हो। काव घटा रहत है, इतना बतवात हो, केहू पाई जात हो तो छोड़े के मने नहीं कहत है। अरे अब तू तोहार दिमाग का बताई, तू चाहे जौन ऐसा जद बद बक्के लागत हो, केहू है कहूँ उन्हें बुरा लग जाए, नाई कहे के चाहे ई कुल। हाँ जीजी, तुहूँ पता नहीं कौन कौन बात सोचे लागत हो, सोचो ना जीजा बहुत बढ़िया मनई है। वह तो परेशानी है बहिनी, वह बहुत बढ़िया है, एक नाता तो परेशानी है, परेशान हो जाइत है हम। उनके आदतिया अबहीं तो जानत नहीं हो, आदतिया जान जाबो ना तो तुहूँ के पता चली कि हाँ कितना बढ़िया मनई है ये। हाँ जीजी, आदतिया तो हम नाई जाने थे, आदतिया तुमसे ज्यादा बढ़िया भाई नाई जान पाई हम, लेकिन अब हमसे तो मिलत है तो ठीक है ठाक हाल चाल पूछत है, और सबके लड़के बच्चन के खोज खबर, आरी बगल के एक दू जन के खोज खबर ले लेत है। ओहो, ललका तू तो मारत ही, पूरा पमरवे खोल डारत ही भाई। हाँ, हाँ, सबके खोज खबर लेत है, पूरा गउँवा के लिहे, जवरवा के लिहे, बहुत इनके पास समय रहत है शायद, केहू के बाकी ना लगौते, सबके खोज खबर ले लेत है, ये बहिनी। का ललका तुहूँ आग मा घिउ डारत ही, का बवाल बढ़ावत ही, जाती हो अपने घरे दुआरे, का बताई। का बा जीजा, कुछ कहे हुए? नाही ललका, कुछो ना, हम कहित जाई खेतवा जल्दी देख, कहूँ साँड़ वाँड़ न चरत होए। हाँ जीजा, तब जाओ तो जल्दी जाओ। जाइत है ललका, जाइत है, ही लागे जाइत है। हे जीजी, अरे जीजा पे शक ना करो, जीजा बहुत बढ़िया मनई है हो। बढ़िया तो हइये है ललका, लेकिन अबहीं तू जनतिउ नहीं, उनके खाली अच्छाइये जानिउ है, बुराइये जनबू ना तो पाँव तले जमीन खिसक जाई तोहार। अच्छा जीजी। हाँ बहिनी।